आज महीने खतम होत, नौकर के पास पैसे भेज देई, रुका, 25,000 ओका देब। अरे, तो 27,000 चला गया, 2,000 ज्यादा चला गया। चला गया, महीने में काट लेम, जाए दे। अरे, पगार हमार आइ ग का? लेकिन ये तो 27,000 आइ ग बाटे है। मालिक हमेशा हमें 25,000 दें, अबकी 27,000 काहे दे देहेन? लागत बाटे मालिक हमार पगार बढ़ाए देहे बाटेन। बहुत बढ़िया बा, जना बिना कहे हमार बढ़ाए देहेन, 27,000 कइ देहेन। हाँ, तो अबकी महीने में इनकर काटे के 2,000 ना, रुका, अबकी ना गलती थोड़ो करब, अबकी 23 भेजत ही। हाँ, चला ग 23,000, जाए दे अबकी। अरे, पगार आइ ग का? तो केस अबकी 23,000 भेजेन? भाई, हमार 27,000 है, 27,000 भेजे के चाही, अबकी 23 काहे भेजे हैं? जाते अबे मालिक से पूछत ही। कहो मालिक। का? पिछली बार हमार पगार 27,000 भेजा है, अबकी काहे 23,000 भेजा है? अरे, तो गलती से चला ग रहा है, कहीं ना ज्यादा 2,000 उहे काट लीन ही। देखा मालिक, बार बार तहार गलती हम बर्दाश्त न करब, जाना कि नाहीं? एक दाईं होइ गया, होइ गया। बार बार गलती जिन करा करा, हमार पैसा भेजा 2,000 तो। ला, भेज देहे।